जनता अब की पकड़े कान, गलती अब ना छुपे जवान, गलती अब ना छुपे जवान। सही खबर का खूब दबाया, ऑक्सीजन ताईं ना चीन्हा जाया। ई अनदेखी ना सहे किसान, गलती अब ना छुपे जवान। तोहरे हित के पैसा बाढ़े, यहर भूख करेजा काढ़े। राम राम भैया, हम दीपक वर्मा आज आप सब ताईं एक ठे नई अवधी कविता लेके आए ही, जौने के शीर्षक है गलती अब ना छुपे जवान। ई जौन बाटे राजनीतिक व्यंग है, तो एका जौन बाटे आप सब सुना जाए और बहुत बढ़िया कविता बा जौन बाटे, हम उम्मीद बा कि आप सबका पसंद आए। तो सुना जाए कि खेल पूर जग जाहिर है, खेल पूर जग जाहिर है, साहब रोवे मा माहिर हैं। खेल पूर जग जाहिर है, साहब रोवे मा माहिर हैं। और रैली किहा तो नाय देखान, रैली किहा तो नाय देखान, गलती अब ना छुपे जवान, गलती अब ना छुपे जवान। और घड़ियाली आंसू सब जाने, तुहका परदक हीरो माने। घड़ियाली आंसू सब जाने, तुहका परदक हीरो माने। और पाप किहा तो नाय जनान, पाप किहा तो नाय जनान, गलती अब ना छुपे जवान, गलती अब ना छुपे जवान। और धर्म के नाव पे खेला खेला, धर्म के नाव पे खेला खेला, फंड के पैसा धई के ठेला। धर्म के नाव पे खेला खेला, फंड के पैसा धई के ठेला। और ढेर दिने ना चले दुकान, ढेर दिने ना चले दुकान, गलती अब ना छुपे जवान, गलती अब ना छुपे जवान। और रोए गाए ना काम चले, रोए गाए ना काम चले, जवन करत हया उहे फले। रोए गाए ना काम चले, जवन करत हया उहे फले। हर चीज बेच के, हर चीज बेच के कूचा पान, बहुत चीज के प्राइवेटाइजेशन करते हैं कि हर चीज बेच के कूचा पान, गलती अब ना छुपे जवान, गलती अब ना छुपे जवान। तोहरे हित के पैसा बाढ़े, यहर भूख करेजा काढ़े। तोहरे हित के पैसा बाढ़े, यहर भूख करेजा काढ़े। इनके हित मित्र के जौन बाटे पैसा बाढ़त बा कि तोहरे हित के पैसा बाढ़े, यहर भूख करेजा काढ़े। और गरीब मरत बा फीता बान, और गरीब मरत बा फीता बान, गलती अब ना छुपे जवान, गलती अब ना छुपे जवान। फीता बान्हे के तात्पर्य जौन बाटे फांसी लगावे से बा। और सुना जाए कि हर बार तोहार ई लापरवाही, हर बार तोहार ई लापरवाही, बेईमानी के दिए गवाही। हर बार तोहार ई लापरवाही, बेईमानी के दिए गवाही। और जनता अब की पकड़े कान, जनता अब की पकड़े कान, गलती अब ना छुपे जवान, गलती अब ना छुपे जवान। और सुना जाए कि सही खबर का खूब दबाया, सही खबर का खूब दबाया, ऑक्सीजन ताईं ना चीन्हा जाया। सही खबर का, जौन सही खबर रही जौन बाटे, ओका खूब दबाइन कि सही खबर का खूब दबाया, ऑक्सीजन ताईं ना चीन्हा जाया। ई अनदेखी ना सहे किसान, ई जौन बाटे जौन किसान आंदोलन करत हैं, उनके अनदेखी होत बा, उनकी ताईं ई लाइन बा कि ई अनदेखी ना सहे किसान, गलती अब ना छुपे जवान, गलती अब ना छुपे जवान। धन्यवाद। अगर ई कविता आप सबका अच्छी लाग होए तो एका ज्यादा से ज्यादा शेयर करा जाए, और कौन लाइन आप सबका अच्छी लाग होगा कमेंट करके जरूर बतावा जाए, और जात जात अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए। धन्यवाद। यक बित्तक मोबाइल लइके, यक बित्तक मोबाइल लइके तू भैया बौराई गया। यक बित्तक मोबाइल लइके तू भैया बौराई गया, और मोदिया वही मा बोलत है, मोदिया वही मा बोलत है, तू वही कहे मा आई गया, तू वही कहे मा आई गया।